हियाँ आओ रे। आ का होय रे? अरे, ई कौन भाषा है तोहार बात करे के? अब मेरा नाम है बनवारी। अब मुझसे जो जिस भाषा में बात करेगा, उसी भाषा में बात करेंगे। और जरूरत पड़ेगी तो लतियइबो करेंगे। चिंग चांग चुंग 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 चिंग चांग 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 चुंग चुंग छो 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 छो। अरे, ई का बोलत है? दिमाग तोर खराब बा का? अब मेंटल उंटल है कि पागल वागल होई गवा है सारे? अरे, ना तो हम बैडमिंटल भाई और ना हम पागल भाई। ई चाइना भाषा है, चाइनी, चीनी भाषा है। अब पढ़ा लिखा आदमी समझत हिन, तोहरे जैसन अनपढ़ गंवार आदमी एका ना समझ पइहें। आ देख सुन, हमार दिमाग ना खराब कर। आ हम चीनी और गुड़ नाई जानी। अरे तो बनवाई लियो। अरे मर्दवा, अबहिन है अपने बतायो है कि हम जिस भाषा में बात करोगे उसी भाषा में बात करेंगे। ई चीनी भाषा है, चीनी भाषा। आ चीनी भाषा में बात करो। आ चलो। ऐसा है, आपन चीनी और शक्कर और गुड़ लेके यहाँ से फरार होइ जाओ, और नाई तो अब्बे तुहें हम लागब यहीं तूरे, आ केउ बचावे ना आई। अरे भैया, तू बुरा मान गया। जैसन हम सोचे रहन वैसन तू है नाई। हाँ, आई गयो ना लाइन पे। अरे, वहू से कई गुना बढ़ के तू कमीना हो। हे सुन, आ तनी तमीज से बात किहो, आ नाई त बहुत तमाचा मारब कि साल भर तक चक्कर आई तुहें, आ हेरे डॉक्टर ना मिलिहैं। अरे, अरे, अरे भैया, तू बुरा मान गयो। अगर हमारे तरफ से कोई गलती हुई हो तो हम क्षमा के प्रार्थी हैं, हम क्षमा मांग रहे हैं आपसे। आ दिमाग तोहार एकदम सही चले लाग, झापड़ के नाव सुनते मान। अरे भैया, तनी हम अपन रास्ता भुलाई गए, डगर भुलाई गए, आ तनी जाए के बा रिश्तेदारी, हम रास्ता भुलाई गए, साँझ होत बा और हमार दिमाग थोड़ा डिस्टर्ब होइ गवा है, हमें माफ कइ दो। आ सुन, बनवारी नाम है हमार, आ गाँव केहू से पूछ ले। अच्छा अच्छा के हम सीधा कहि दी, आ तै कौन चीज है? अब भैया, एक बात पूछी? अरे एक बात नाई, ते दुइ चार 10 बात पूछ ले, बनवारी कुल बताई दिहैं। हल्कम लेते का बनवारी के? अरे भैया, ई कौन गाँव होय? अब पता नहीं कौन काम से जात रहन, आ तै हमें सब भुलवाई दे। खड़ा रहो, आइत है। अब भैया, गौवा के का नाम है, गौवा के? खड़ा रहो, आइत है। अरे भैया, काहे गुस्साई गो? हमार जबनिये ऐसा है। आ एक दाई नाई, 100 दाई बतावत है कि खड़ा रहो, आइत है, खड़ा रहो, आइत है। अरे भैया, ये तो चला गइन, अब के हम्मे बताई गौवा क नउआ? आ साँझ होत जात बा, आ जाए के बा रिश्तेदारी में, आ रात कहाँ बिताइब अब? आ केहू मनई नाई देखात बा, आ केतना देर यहाँ खड़ा रहब, आ केसे पूछी रास्ता अब? अरे रिम झिम रिम झिम मौसम में बरसात के मजा ला, रिम झिम रिम झिम मौसम में बरसात के मजा ला, बरसात के मजा ला। आइल प्यारी के मौसम ता इंतजारी के मजा ला, बरसात के मजा ला। ए, ए नीलकमल सिंह, इधर आ। ए, तमीज से बोला, आ नाई तो ऐसन गरियाइम ना कि सात पुश्त तोहार गंजा पैदा होई। अरे, मूड़े में जूता मारे से सात पुश्त गंजा पैदा होत है, आ गाली देवे से नाई, बकलोल। अरे बकलोल के का बोलेउ, हैं? अरे अबहिन बकलोल एक जने आए रहिन, आ वनही के खानदान से हो का? ए सुनो, अब्बे इतना मार मारब ना कि होश में आई जाबा। एकदम कायदे से बात किहो हमसे। उ हमार बड़के बप्पा हुआ, आ तनी सोच समझ के बतियाया हमसे। अरे पूरा खानदान में वैसे बा यार, आज का ऐसन जुग जमाना बा कि केहू से सही से बात नहीं कर सकता, हंसी मजाक नहीं कर सकते हो। अरे तो काहे का करत हो? अब तोहार सब भौजाई लागे कि सढ़ुआइन लागे? आ जौन तू सबसे हंसी मजाक करत चलबो। अब मतलब? अब मतलब यह है कि जे तोहार भौजाई लागे और सढ़ुआइन लागे, अब वही से हंसी मजाक करा करो, आ नाई केहू पकड़ के हुर दी तो 3 महीना खातिर भीतर चला जाबो। अरे का 3 महीना? अरे अस्पताले में, और का? आ 3 महीना खातिर अस्पताले में चला जाबो, तूर तार दिहैं कुल मिल के। अरे का करी भैया, हमार समइये खराब चलत बा। आ एक जने से पूछन समय का भय बा, कहिन समय बहुत खराब चलत बा। आ मारिन दुई हाथ हींच हींच हम। अरे अच्छा तो किहिन, आ तुहका पूछे ही नहीं आवत। आ तब केस पूछी भैया? अब पूछे के चाही केतना बजा बा। अरे अबहिन पूछन, समय तो दुई हाथ मारिन, आ केतना बजा बा पूछे होई तो मरतिन लथेर लथेर के मरतिन। आ तू का चाहत हो? हम चाहित है कि जौन मेर के हाव तू, हर चौराहा पर, हर गली में, हर अड्डा पे आ जूता का बौछार हुए तोहरे ऊपर। अरे भइया, हम तोहार का बिगाड़े है जौन हम्मे ऐसे कहत हो? अरे कौनो जरूरी नाई है कि जब बिगड़बो तबे तुहे कहबे। आ सोच ला, अब बिना बिगाड़े जब ऐसन कहत हई, आ कहूँ बिगाड़ देबो तब का कहब? आ गलती होइ गई भइया, आ कहूँ कुछ कहि देब जो ना, आ तो मारी डरबो तू, हम्मे तो यह देखात बा मारी डरबो, आ तुहे कुछ कहे बेकार है, गलती होइ गई भइया। अच्छा भइया, यह गाँव के का नाम है? आ खड़ा रहो, आइत है। इहो सरवा उहे कहि के चला गवा। अरे हसीनों को आते हैं क्या क्या बहाने, खुदा भी न जाने तो हम कैसे जाने। पम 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 पम। अरे भाभी जी सुनिए, नमस्ते। अरे का है बताओ, हम अनजान मनई से बात नाहीं करी। अरे भाभी जी, थोड़ा धीरे बोलिए, हम अनजान मनई नाई है। आ हम ई पूछत हई कि यह गौवा के नाम का है? खड़ा रहो, आइत है। का कहत हो? अरे कनवा में खूंटा डाले हो का दहिजरू नाती? आ खड़ा रहो, आइत है कहत तो हई। अरे बड़ा खतरनाक गाँव बा, अब बड़ा खतरनाक लोग हैं यहाँ के। आ जेसे पूछत हई तेही ऐंठ के बात करत बा। आ सुद्धे मुँहे केहू बतिये नाहीं करत बा। अब पता नाहीं काहे, का हम केहू के बिगाड़े हई। अरे हे, हे, टकलू भइया, हे, सुना, सुना। का रे, टकलू केका कहे रे? आय? आ जबान संभाल के बात कर, अने जबनिया में राखी लगा के खींच लेबे। अरे भइया, गलती से कहि दिया ना, आ मूड़े में बार नाई रहा, एकरे वजह से कहि दिया ना गलती से, नाव गाँव नाई पता रहा। अरे भइया बाऊ, चाची का माका, अब माका बोल सकत रहो कि नाई? आ तब का, अब बच्चा बोली तुहे, आ ना उनका बाबू बोली तुहे, ना उनका बच्चा बोल दी। अरे, का रे, ना उनका बच्चा हम देखात ही तोका, हैं? ना उनका बच्चा देखात हई? अरे अच्छा बाबा हमरे, अगर कौनो गलती हमसे होइ गए होए, आ तोहरे दिल में ठेस पहुँची होए हमरे वजह से, तो ओकर हम क्षमा प्रार्थी हई, आ गलती के गलती मांगत हई, गलती का एहसास करत हई, माफ कइ दियो हम्मे। अरे ठीक बा, उ कुल छोड़ो, आ कुछ पूछे आला रहो हमसे? हाँ, यह पूछत रहन कि गौवा के नाम का है? खड़ा रहो, आइत है। अरे भइया, कब तक हम खड़ा रही है घामे में? आ साँझ होत बा, आ हमें रिश्तेदारी जाए के बा। अरे यार, जाते नाहीं तू, आ तुहे हम पकड़ के बैठा है का? अरे यार, ई तो बताई दो, गौवा के नौवा का हुए? अरे एक दाईं नाहीं, सौ दाईं बतावत हई, खड़ा रहो, आवत हई। अरे यार, जे होत बा तेही, खड़ा रहो, आइत है, खड़ा रहो, आइत है। आ ये घामे में कितना देर ले खड़ा रही? आ गोड़ पिराए लाग हमार यार। ओए, हट, हट, चल, उधर चल, उधर चल। अरे आंटी जी, आंटी जी, जरा इधर सुनिए। का कहे, का कहे दहिजरक पूत? आंटी जी, आ तोर हम बजाए दे दिन दहाड़े घंटी। आ तोका हम आंटी देखात ही दहिजरक नाती? अरे, अरे, गलती होइगी, गलती होइगी, तब का भाभी जी बोली? अरे दहिजरक पूत, आ तब का हम आंटी बतावत है? हमार बहिन उमर 16 साल का भय बा। ए बड़की माई, आ 16 साल बाकी बा, ऐसन बोला। का कहे दहिजरक नाती, तै आई गए हमरे बीच में? आ रुक जो, पहले डंडा ले आई, आ पहले तोका बधिया दी, आ तब फिर ये साइकिल आले से हम निपटी। आ कौनो बात नाई है, चला जात है हम। तै का दहिजरक नाती, आंटी कहे है? अरे भाभी जी, गलती हो गई है हमसे, माफ कर दो। मैं खाली आपसे ये पूछ रहा था कि इस गांव का क्या नाम है? आ खड़ा रहा, आवत है। अरे भाभी जी, क्या करूं? मेरा दिमाग खराब है। अब मुझको रिश्तेदारी में जाना है, साँझ हो रहा है, अब मैं क्या करूं? अरे दहिजरक पुताऊ, आ जौन तोहार दिमगवा खराब है ना, आ उतना हमार हरदम खराब रहत है। आ ज्यादा अलबी तलबी ना छांटो, आ जौन पूछे को सही सही पूछो, और ढेर अलबी तलबी ना छांटो, और अपने काम से काम रखा करो। अरे भाभी जी, हमको क्यों परेशान कर रही हो तुम? हम ये मेर के नाई है। अरे दहिजरक पुतवा, ते कौनी मेर के है? और ते हमें कौनी मेर के समझत है? अरे भाभी जी, हम 100 बार पूछ रहा हूँ आप लोग से कि इस गांव का क्या नाम है, हमको जाना है रिश्तेदारी में, शाम हो रहा है। अरे दहिजरक पुताऊ हो, आ तुहे कै दाईं बताई कि खड़ा रहो, आइत है। अरे भाभी जी, एक गांव का नाम बताने के लिए कितना देर तक खड़िया हो गए आप लोग? इतना देर से खड़े हैं। अरे दहिजरक पुतवा, आ तब से तो कहत हई, ये गौंवे के नाम है, खड़ा रहो, आइत है। क्या, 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 क्या? अरे दहिजरक पुताऊ, आ जहाँ जाए को तहाँ जा, आ ये क्या क्या ना करो।